पूछे पांड़े काव निकारी, पूछे पांड़े काव निकारी, पहिले पिल्ला पाछे पिल्ली। पूछे पांड़े काव निकारी, पहिले पिल्ला पाछे पिल्ली। बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली। राम राम भैया, हम दीपक वर्मा। आज आप सब ताईं एक ठी अवधी कविता लेके आही, जौने के शीर्षक है कि बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली। तो ई कविता जौन बाटे जगदीश पीयूष जी के है। तो आप सब कविता सुना जाए। हियाँ न क्यो के क्यो सुनवैया, अपने मा है ताता थैया। हियाँ न क्यो के क्यो सुनवैया, अपने मा है ताता थैया। देखा जनता की छाती पे, देखा जनता की छाती पे, सोझे रखी बबुर के सिल्ली। देखा जनता की छाती पे सोझे रखी बबुर के सिल्ली। बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली। बिना गाल के गाल बजावें, नवा नवा फरमान सुनावें। बिना गाल के गाल बजावें, नवा नवा फरमान सुनावें। पूछे पांड़े काव निकारी, पूछे पांड़े काव निकारी। पहिले पिल्ला पाछे पिल्ली, पहिले पिल्ला पाछे पिल्ली। बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली। और क्यो महल मा क्यो टहल मा, क्यो महल मा क्यो टहल मा, क्यो मोटान मा क्यो मरघिल्ली। क्यो महल मा क्यो टहल मा, क्यो मोटान मा क्यो मरघिल्ली। बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी। झुग्गी मा झोपड़ी मा दिल्ली, बड़ी बड़ी खोपड़ी मा दिल्ली। झुग्गी मा झोपड़ी मा दिल्ली, बड़ी बड़ी खोपड़ी मा दिल्ली। लाल किला मुँह गोड़ बढ़ौते, लाल किला मुँह गोड़ बढ़ौते। रस्ता काट दियत कई बिल्ली, रस्ता काट दियत कई बिल्ली। बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली दिल्ली, बाटे बड़ी चिबिल्ली। धन्यवाद आप सबका कविता सुने के ताईं। अगर ई कविता आप सबका अच्छी लागो तो एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और कमेंट जरूर करा जाए और जात जात अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए। धन्यवाद।